हे भौजी, जल्दी बताओ कहाँ धरे? अरे अम्मा, तै कब आए रे? अरे जाए, ईश्वर आमय दलिद्दर। हे अम्मा, काहे कही जाला रे कि ईश्वर आमय दलिद्दर जाए? हे भौजी, जल्दी बताओ कहाँ धरे का गन्नवा, नाहीं तो गरुआत हई। अरे बहिनी, कहाँ धर्या खाए? लई चला वहीं अंगनवा मा कोनवा ठढ़ियाओ ना, पछिलहरवा का दलिद्दरवा जब पीट लेबै, तब आपन दिन भर चुहिया लड़किया लाए लाए। चलो हो दतुला बहिनी, दियरा ना करो, कोने अंगना मा ठढ़ियाओ जहाँ जीजी कहे ही। चलो हमहू चलित है। अब गन्ना दिन भर चुहि चुहि लड़के रात भर रजाई मुतिहैं, चाहे देख लिहो। आ दादा, तोहरे है लड़के मुतिहैं, लड़कोरे हयू, हमरे वक्को हैं जौन गन्ना चूस के मुतिहैं। अरे हमार भौजी तो अबहीं नंबर लगाए दियो, कौन कही बुढ़ानी हो। जाओ दादा बहिनी दतुला, तोहरे ऐसा नंदी हर घड़ी मजाक नाई नीक लागत। अरे अबहीं हमार भौजी जवान ही कि हे गोरहर गाले कै गोदनवा भौजी मारई जनवा। अब जिया खले हो ना कहतनी। आ जीजी चलो, अबे फालतू का मनई है, इतना बोझा लिहे और मजाक सूझत हवन के। का हो ललका भौजी, तू अब चाटा बरक पाए जाबू, तू कब कुछ कह देबू चाहत हो। बहिनी, पूरा ना ये गरुआ थी आज हो। अच्छा मने अब चलबू कि नाई चलबू, चाटा बरक दिए थू सबका। अरे भौजी, चलब काहे नहीं, मने हम नहीं मनई हुई, हम नहीं गरुआई था, तनी भौजाई हुआ मजाक कर लेना और का। हे भौजी लोग, बहुत जल्दी उठ के दलिद्दर खदियर दिहो। अम्मा कहे रही कि चेताए दिहो उनके लोग कही जुनिए, ए नाते होसवाए दीत है। सौकेरे आपन खदियर दिहो जानियो। अरे बहिनी, हुआ सहे दादा, हम अलार्म लगाए रहबे। अच्छा अब चलो बहिनी दतुला। अच्छा आओ भौजी लोग, चलित है। गई तो। हे ललकी, तहू जा, मुड़े बोझ धरे बाटे, और हम जौन गन्नवा काटे है छोटवर काका बटोर लियो, ठू हंसियावा परा है जमीनिया पे उठा ली तब आई। चलो जीजी, जौन गन्नवा फैकड़िया है हुआ का उठा लो हंसियावा। हाँ दादा, सही चेताए उठाए ली कुल। अरे अम्मा, तै कब आए रे? हम तो डराए गए ना, चक्के में खड़ी होई गए, जानन चुरैल हुए। हाँ, हाँ, अब यह कुल रही का है कि महतारी का चुरैल जानो। अरे का भाई, ई घोड़ा बेच बेच ऐसे कुल सुतबे करी है कि उठ के दलिद्दरो खदेरी है। अरे हमार अम्मा, उहे कुल तो हम ताड़े आयन है। पूरे कमरा का देखत है, लाइट जलाए ही भौजी लोग। इतना नाई सोचती कि दुनिया भर बिजली का बिल आवत है। पूरा लाइट जलाई के और बहरिया ओढ़ी ओढ़ी रजाई सूती ही जाड़ा मा। अब ऐसे नीक घर ही मा सूता। और देख ले अम्मा, चाहे ऊपर से एक ठो दियो जराए ही, वो दिया खटियो के लगा। हाँ हो, जब ई घोड़वा बेची बेची सुतही के रहा तो का करे दियवा जराए ही सब है जनी, ऊपर से तेलवा खर्च हुआ है। अरे अम्मा, जानत है काले के फल होइगा, माटी के तेल अब मिलते नाई है हाली। और जानत है रे अम्मा, ऐसे फिजूल मा लइटिया जला जला जो रतिया भर सूत जाती, पूरा कोठरी जगमगात है। और बिजली के बिला जानत है कितना है? 12,000 रुपया है सलिया करिए, खाली लाइट जलत है घर में तौने पर। अरे हमार बच्चा, उहे तो हरदम तोहरे बप्पा से कही था कि जतना नीक बिटियवन का बियह बियह भेज दिहन अपने अपने ससुरिया चली गई, उतनी नीक पतोहियन का नाई पाएन। बिटियवे हमार रात रही तो कुल चियतत रही बच्चा, तोहरे लोग जब से गए घर बिलाई गए। अरे हमार अम्मा, अब जो हलिक ते जियत है तो हलिक तो नैहरे अइबे करब। अरे हमार बच्चा, अपने गुना भौजइयनो के अंदर मा डार देतू तोहरे लोग तो केतना नीक रहा। ए अम्मा हे, जगाई रे, जगाई भौजी ओजी का? मने देखते, अब 3 बजे उठ के गाँव मनई दलिद्दर खेद ली हैं, और उनके लोग का घर धनी होइ जाई, हमरे घरे आके दलिद्दर लुकाए जाई हैं। अब जब गौवा भर खदेरी हैं ई, तो दलिद्दर आखिर आके हमरे घर में तो लुकाई हैं। हाँ, तो ऐसन तो होता है। जे आप उठी के पहिले दलिद्दर खदेरी, तेकरे घर का दलिद्दर जानो भाग जात है। और जे फुहरियो लोग बाद मा असकितई मा सूती रह गई, उठ के दलिद्दर खदेरी, सब लिया बाद में, तेकरे घरे जानो गाँव भर के दलिद्दर भागी आवत है। हाय रे दादा, हमार नैहरवा दलिद्दर होइ जाए, लाओ हम जगाई भौजइयन का। ए बड़की भौजी, ए, ए, ए बड़की भौजी। अम्मा ना जागत ही रे। हे, हे मोटकी, अरे हे ललकनी जुल्फहिया, हे दखिनहिया, हे घुघटारी, हे उठरिया, दलिद्दर माने खदेरबे तुए। जाओ अम्मा, तार घर बिलाई के एस पतुआ दादा केहू के ना मिले कि जेका दलिद्दर खदेरे के ना होस रहा है। लक्ष्मी हुए इनके लोग घर का, बताओ परी ही। अब बज जाई 3, गाँव भर खदेर हुई है दलिद्दर, तब बाद में इनके लोग 4 बजउआ उठी हैं और 5 बजउआ खदेरी हैं दलिद्दर। अरे हे मोटकनी, अरे उठुरिया, दलिद्दर माने खदेरबे। अब हमार बोलिया सुन के गौवा भर उठ के पहिले खदेर दी है रे, कुल तोरे घर में भाग आई हैं। दादा के हुए, जौंहाई आवत है दादा, सुतारे सुत नाई मिलत है, कान के पर्रा पर्रा करे। है अस मोटकी, न जाने कहाँ से लिखी रही, चली आई रही घर मा। बताओ ले नाक बोले लाग। अरे दादा रे। ई का भइ रे दतुली मोटकी का? जैसे जान परे सपनात ही, सपना अपना देखत ही, सपना में कुछ खात ही का रे? अरे नाही रे अम्मा, मोट मनई ऐसे चाव से सुतबे कराला। तनिक देख जोरे जगाओ तो एक दाई और। अरे दादा, करवट बदलन दे दई। अरे बापा, ये जाड़ लागत है, बिहान से घर मा सुतब। जाओ ये तू दयू कौन मेर पतोह दिहो दादा, इतना सुतैया करवट लाए लाए बोली बतुआए बतुआए सुतती हैं कुल हो। अरे अम्मा देखत है, मने करवटवा बदले के बाद कहती, "अरे दादा जाड़ लागत है, रजाई ओढ़े आई तब्बो, बिहान से कोठरी में सूतब हो।" इतना कहे के बाद नाक बोलत है दखिनहा भौजी। अरे तो कुल तो कुल है, ओका जुल्फहिया के देखो। अब बताओ, 1 घंटा से ठाड़ा होई का दलिद्दर खदियरा कत्ती जगाई था पतोहन का। परि गए न सासु नाई, हमहीं अब्बा खदियर दी दलिद्दरवा। अरे अन्हन घर का लक्ष्मी हो तो कहन पतोहिए खदियरा, पतोहियन से लाओ खदरवाई। जीजी, या जीजी, उठो जीजी, दलिद्दरवा ना खदियरा बखा। अरे अब बुढ़िया टुढ़िया आई, जगाई जीजी। आओ चली एक झोंका खदियरी आवा जाए तब सूता जाए। ए, हाय दादा, बहुत ओंघइया लागत है। जड़वा मा ओढ़े रहो तो उठे मना ना कहत। अखिया खोले के मना ना कहत है। जीजी। पतुरिया उ लोग अखिया मुने मुने बोले डारती हैं। अरे दादा हो, ला देखी दादा, कानी काहे मोबाइल का अलार्म हो ना बजत है। आही, आई रे दादा, 2 बजे का अलार्म लगाए रहन, बजबो नाई किहा। 3 बजे वाला आए रे ददई। हे ललकी, हे, हे ललकी, अरे उठ रे, हे, अरे दलिद्दरवा नाई खदियरा खरिया। अरे उठ पर नाई डैनिया बुढ़िया ससुइया अब कौनो वर्षे आई परपराई रे। अरे बाप हे अम्मा, वो देख रे तो का, का कहती भौजी। अरे चुप रहो, सुनाई दे, देखी का का पीछे पीछे कहा ली अम्मा कुल। का रे अम्मा, तहू बोलाई गए कि दलिद्दर खदियरा खा, भौजाइन का बातन कथे। ललकी, अरे उठ रे, खदियरा का ना है दलिद्दरवा रे। हाँ रे बाप, तू उठो चाहे ना, हम जात है आपन संती खदियर आई और का करब। अब गाँव भर खदियर दिया, सारा दलिद्दर घरे भागी आई। अरे जीजी, अभी नहीं आँखिया खुला, कै बजा? अब आगो ना सुबह कै बजा? कब से जगाई था, मरत उठता नाई ही। 2 बजे का अलार्म लगाए रहन, कानी काहे बजबे नहीं किया। 3 बजे अपने आप, अपने हमार अखिया खुल गई है। आय रे दादा जीजी, तब तो जानो दियर होइगा, जगाओ दखिनहा क। अरे अच्छा, तू पहले उठ के बैठो, तो जगाई था, हुक। अरे दादा रे, अरे बापा, ई डराई गए न जा, ये तू दतुला बहिनी। को हो अम्मा, ऐसा चक्के में दादा, रतिया खड़े हो गए, जानन दलिद्दरवा आई गए। बापा रे, आज दलिद्दर खदियरा खाए, वैसा मेहरारू डरानी रहती आधा, और आए के चुप खड़ी ही डराई जाओ। अरे या हरजइनी और लोग जगावे कत्ती खड़ी रहन। 2 बजे से ठाढ़ी आई। हाँ, ये दादा, तब तो कुल बतिया सुन लिया वही डैनिया बुढ़िया ससुइया सुइया कहत रहन ललकी से। अरे अम्मा, हुआँ से रहा दलिद्दरवा खदियरा के। 2 बजे का अलार्म लगाए रहन, बजबे न किहा, लेकिन तो 3 बजे अपना अखिया खुल गया अम्मा। कानी काहे हमरे चौंक रहत है, ते त्योहार एक दिन कुल हुआँ से रहत है। अरे तो एनहु अइया का जगाओ, एन्हे तो जैसे साँप सूँघ लिहे बाय। घर मा डाका परि जाए से सब मेहरारू जो सुतैया मिल जाए पतोह। हे दखिनहिया उठ रे। पू, पू, पू। ई क्या रहा दादा? अरे भाई, फुप्पू आई का कनवाई मा। हमरा दखिनहा भौजी जब नाई जागत तो का करे 2 बजे से हमहू अम्मा ठाढ़ आई। मने दलिद्दरवा नाई खदियरा खाए। ए हाँ दादा, जीजी जगइबो नाई के भला मनई ही दादा ई हुआ। अच्छा, मने घोड़ा बेच के सूतत है ओ जीजी का बेजा हदियती ही। मान ले हमार आँख तनिक लागी गए, तो तुहू और ललका देवरानी हो, तोहरे लोग का नाई चौकन्नी रहे चाही, जेठानी के बल पर रहती हो। अरे दादा, ई चलो जीजी खदियरी आई है, नाई तो एक झोंक और सूतली हमरे वहीं आवे लाग है। अच्छा चलो जीजी, सही कहती ललका जीजी, चलो तनिक खदरवा आई, ओकरे बाद फिर सूती तब 5 बजे उठब। या अम्मा, जा तब तू सुपेलवा उपेलवा लइया आओ आपन, और हमरे लोग जहाँ धरे है जानी था। तो खदेरबे रे अम्मा? अरे जही खदियरे लिया, खदियरे में काव है? खदियरे दी था हमहू का करे खाए। तो हमहू खदियरे माँ। अच्छा चल, त ठो सुपेलवा तहूँ लइ ले। और दखिनहिया के जेठनियो का बोलाइ लिहे, कहे रहली। हे भौजी लोग, अब ना देर करो जानियो, गाँव भर अब खदेर के दलिद्दर यही वर कइ दीहैं। हाँ बहिनी, उठित है दादा, देखत हू ललकी दखिनहिया कौन मेर घोड़मुसान मुँह बनाए ही। जा रे, तोरे मुँह धोइ लो तनिक, तनिक हरियर होइ जाओ। आ रे दतुली, चल सुपेला हेर, नाहीं और देर होई। हाँ अम्मा, चल। ई का रे, निदिया का होइगा तन्हन के? औहान से रही अभिन के। अजी जी जान के बूढ़ा के नाते वैसे मुँह बनाए रहन। अब जब देखती कि खुश लागत ही पतोहिए तो और ही खड़ी होके बैमर करती। आओ चली जीजी, हाली से पीट पाटी आवा जाए और 1 घंटा और सोता जाए तब 5 बजे उठा जाई। हाँ, हाँ, चलो, वह तो हमहू सोचित है। या मोटकी पतोहिया, हमरे उत्तर ओर जाइत है पिटरिया, तोरे दक्षिण ओर चली जायो। हाँ, हाँ, अम्मा जानित है, कुल जगह ही दलिद्दर खदेर देब, तू घबराओ ना। चल रे ललकनी, हे दतुली, बढ़ आगे बढ़। ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए, कहत चली जाए ललकी। ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए। हे अम्मा, काहे कही जाला रे कि ईश्वर आवे दलिद्दर जाए? अरे काहे कही जात है कि मने ईश्वर आवे घरे और दलिद्दर भाग जाए। ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए। ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए। हे अम्मा, वह जैसा दलिद्दरवा टाढ़ बा, डर लागत है। अच्छा पुरिया ततवा उरा डरवाई देत है आधी राती का, चल। कौनो मनई हरिया मूता उता उठा है, चल। ए जीजी, बाऊ अब आगे ना बढ़ो, जानियो, वहीं औरवा के पेड़वा पे चुरैल रहली। अरे जेठानी, वह हमहू जीजी से कहे वाली रहन दादा। वह तो अब बूढ़ा उढ़ा चली गई ही, कहाँ जान पइहैं कि वहरिया खदेरे रही कि नाई। लौटी चलो जीजी, का मान लो बतिया। अरे तो कहाँ हम जान बूझी के ओखरी मूड़ डारित है। चलो लौट चलो, का करे क है? का करे केउ बतैबे करी, का करे बूढ़ा जनबे करिहैं कि वहरिया गए रही कि नाई। और का जीजी, चल के सूतो एक घड़ी और 5 बजे उठा जाई। ए, ऐसन करू ना रे कि तनिक भर और अगवा बढ़ि के वहीं ढपढपाए दिया जाए सुपेलवा, और वहीं सुपेलवा घोड़िया फेंक के चली जाए क है। जब बूढ़ा सूत के उठिहैं, उठिहैं भिनहवा हेरिया जरूर अइहैं कि कहाँ भर पीटे रही पतोहिया, कहाँ नाई। तो ऐसन करा जाए कि गन्नवा क घोड़िया खूब जोरे यहीं से बहावा जाई, जाके वहीं औरवा क पेड़वे तरा गिरी जहाँ चुरैलिया रहली। तब बूढ़ा जब भिनही टहरत वहाँ तक जइहैं तो कहिहैं, हे हाँ, पतोहिया तक आए रही। इहो आइडिया सही है जीजी। तो जीजी सुपेलवा बहाई जाई, सुपेलवा यहीं तक राखो, पानी वानी छिड़क के बूढ़ा उठाए ले जइहैं, नवे सुपेला है, कहाँ फेंकबू? पहिले के जमाना में पुरान सुपेला साल भर सभे कामे मा लगावत रही तो टूटहा उटहा रहे तो चाहे जहाँ बहा चली आवत रही। अब के जुग मा एक दाईं सुपेला लइ लो, 5 साल नवे बना रहत है, तो पानी वानी छिड़क के बूढ़ा उठाए ले जइहैं घरे। यह गन्नवा घोड़िया यही सब बहावा जाई, और वहीं औरक पेड़ तरे जा गिरी, भिनही बूढ़ा देख लिहैं दादा, उनके विश्वास होइ जा कि हाँ, तक आ रही खदियर है। तो चलो जीजी, बढ़ाओ अगवा। अब हम का बढ़ी अगवा, तू बढ़तिउ नाई। ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए। ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे, ईश्वर आवे दलिद्दर जाए। ए, अरे दादा रे, ई तो बुढ़ऊ के भेष मा दलिद्दरवा आइ गो और लाव ठोकी। हाय रे दादा, अमरवा पर की चुरैलिया तो नाई भेज दिस बुढ़ऊ के रूप मा दलिद्दरवा के। ए, बहायन तो मुँहे में गा सीधे गन्नमा। अरे जीजी, हमहू बहायन है सीधे मुँहे में गा है। हाँ, हमहू फेंकन फिन से। ए, बहाय, बहाय सुपेला मारी है। अरे दादा, मार डारे रे, कुल मिली हम मार। अरे मूते उठा रहन रे। हे जीजी बाऊ, भरोसा ना कर्यो। ई चुरैलिए भेजे बा बुढ़ऊ के रूपे मा दलिद्दरवा का। जिज्जी हो, चलो पटक के किचकिल निकार लिया जाए। हाय रे दादा, ई तो लठिया बजावत है। चलो जिज्जी, दलिद्दरवा क आँतिया भोड़िया निकाल लिया, गप्परा रह जो रतिया भरे ही। हाँ हो जिज्जी, अब रह दो, भाग के चलो यहीं, अधमरा होइगा दलिद्दरवा। अब भाग लियो रे, अब भाग्य गुण है, परा रह दो ही गन्ना सुपेला कुल। चलो दादा, भागी भाग सही सही मा दलिद्दर से भेंट होइगा। अरे दादा, ई वही औरवा पर की चुरैलिया भेजिस बुढ़ऊ के रूप मा हो। हाँ जीजी, चलो दादा, भागो हाली। आ, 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 मार डारी कुल, मार डारी कुल दादा रे। अरे, ई हमार बुढ़िया टुढ़िया दलिद्दर खदरवावैली कुल इनसे। असिल का दलिद्दरवा कुल खदेरी। मार डारी पतोहिया जान से। या खड्ड का मनई मरी था। अरे दादा, पूरी रतिया पिहकब यहीं। अरे बुढ़िया दौरिया। और ये बुढ़िया बचाई ले।